देखा बेटवा, हम तुमका पहिले बताए दे रही हैं, अगर जो हमें लड़की पसंद हुए तब तो भले रहे, और जो हमें पसंद ना आई तो फिर हम या रिश्ता करब वरब है ना। हे अम्मा, तुम्हें बिल्कुल पसंद आए, हमारे पसंद खराब होइ नहीं सकते। अबहिन आवे तो दिया रीता का, अबहिन तुम रीता का देखबू तो कहबू हमार बेटवा बहुत सुंदर लड़की पसंद करे है। वा तो हम देखिन लेबे, लेकिन एक बात तू सोच ले, अगर हमें पसंद ना आए तो हम कैंसिल कर दियब, हाँ, तुरंत। हे अम्मा, जो भाई लड़की पसंद रहे तो गैर मन के ना बोलियो, और सही से जौन है बोलियो, और हमें तो बिल्कुल पसंद है, हम बियाह करबे रीता से। वा बात तो ठीक ही नहीं है, लेकिन कि ओके आगे कुछ और तो बातचीत होत, कुछ देन लेन के, कि देन लेन के बातचीत नहीं होत, यहू सबके तो होब जरूरी है। अरे अम्मा, देन लेन तो होत रहे, जौन दीहैं दीहैं, जौन है कि तुमका बहुरिया तो नीक नीक मिली, सामान तो टूट जाई, बेकार होइ जाई, लेकिन कि अगर तुम्हार बहू सुंदर रहे तो वह तो तुम्हारे घर मा हमेशा रहे। अरे तो हमार बेटवा तो अर्जुन अकेले न है, जौन है कि जो अकेले न है तो हमें सब सामान चाही। एक एक तो हमें भरोसा है, अब और तो है नहीं कि हाँ एक बेटवा के बियाह में ना मिले, दूसरे के मिल जाए, हमें सब सामान चाही बस। अच्छा हे अम्मा, शांत रहा, नहीं बाग बगीचा है, कौनो कहती से केहू अउबे करे सुन लिए तो का कहे, कहे महतारी बेटवा देन लेन के बात बतलात हैं दहेज के पहिले। नमस्ते आंटी। नमस्ते, नमस्ते भैया। नमस्ते दीदी। नमस्ते, नमस्ते। और भैया, घरे दुआरे मा सब कुछ ठीक है? सब अपन घर दुआर मजे के हुआ है, सब भले है ना? तबियत पानी, खेत बारी मा सब कुछ ठीक है ना? हाँ आंटी, सब कुछ ठीक है, सब ठीक है। नहीं, रीता का आपसे कहे रहिन कि कौनो रोज अउए देखे, तो अम्मा का अपने लइके आवा ही न, हम सब केहू तो मिलेन जुले ही नहीं, हमरे अम्मा नहीं देखे रही, हम कहिन अम्मा के भाई देखब जरूरी है, इनका लइके आवा ही, रीता के बोला देतू, देख लेती। अरे काहे नहीं भैया, काहे नहीं भाई, सास के देखब तो जरूरी है ये है। अब मान लिया तुम पसंद करे है, घरे दुआरे में केहू तो पसंदे नहीं है, तो यह चीज थोड़ा ठीक है। घर में भाई जे केहू रहे वह का सबका पसंद रहे चाहिए, और फिर रहे का तो है तुम्हारे साथे, तुमका पसंद है तो और केहू से का करे का है, लेकिन कि देखब भाई जरूरी है सासों के। अरे बहिनी, अबे सास सास न करा बिना शादी बियाह भए, अबे कहाँ शादी बियाह भवा जौन सास बन गई। जो कबो होए के होए तो होइ जाए, तो फिर सास वास बनबे, अबे न कहा सास सास हमें। हाँ दीदी, बात तो ठीक ही है, लेकिन कि भैया के पसंद रहा तो हम कहिन शायद ये तुमहू के पसंद आइ जाए। हाँ, बात तो ठीक ही है, भैया ऐसे देख ले हैं, पसंद कर ले हैं, तो या थोड़ा हुआ कि हाँ, ये जैसे केहू से कह दिए हम कहीं देबे। अबे हमका पहले लड़की देखावा, कुछ बातचीत करबे वहू से तुमहू से, तो फिर आगे के मामला सोचा जाए। काहे नहीं दीदी, काहे नहीं? हमरे जौन है रीता का आपन जौन कुछ तुमका पूछे जांचे के, सब कुछ पूछ जांच लिया। सब काहे गुण सहूर है, पढ़े लिखे हैं हमार रीता, घरे के सारा काम कर लिए, खेते के सारा काम कर लिए। और बाकी अब तुम्हरे सब जने के ऊपर निर्धारित करत, तुम सबके का करवावा ठका नहीं करवाओ। और हमार रीता तो हियाँ कंप्यूटर सिखावे जात ही। कंप्यूटर सिखावे जात ही? हमें ज्यादा पढ़ी लिखी बहुरिया तो नहीं चाही रही ही। पढ़ी लिखी रही तो वो अपने रुआब में रहे, केहू कुछ सुनबे ना करे। अरे दीदी, तुम का कहत या, पढ़ी लिखी है तो का भाई, कंप्यूटर सिखावत तो अपन शिक्षित हैं, जौन है कि अपने घर के टहलियो करिहें, कमाबो करिहें, तुम्हरो घर के खर्चा चलाइहें, अपनो खर्चा चलाइहें, उनके बोझ तो ना रहे केहू के ऊपर। कम से कम दूसरे के साथे कइ सकिहें, अपनो कइ सकिहें। ये बिना सोचे का चाहिए जौन है कि बाकी आप लोगन के जौन सोच है, आप लोग करवाइहें तो करिहें, ना करवाइहें ना करिहें। अच्छा ठीक है, ठीक है, अब हमें लड़की दिखाई दिए। रीता बिटिया, ओ रीता बिटिया, हियाँ आवा तो। का मम्मी, कहले बुलावत यहाँ है? अरे देखा तो अपने घर में के के आया आवा है। अरे अर्जुन, तुम बतउबो नहीं भए के आई है। नमस्ते आंटी। भाई हमको तो आप पहचानत नहीं है, अब बिना बताए हम पहचान नहीं पाए ही। अरे रीता, हमरे मम्मी यही। अच्छा अच्छा, हम नहीं पहचान पाए भाई, हमसे गलती होइ गई। पाए लगी आंटी। बनी रहा, बनी रहा, खुश रहा। गोड़ वोड़ छुए के जरूरत नहीं है, हम जानित के कितना संस्कारी है। अब आंटी आपके जैसी सोच होए आप वैसा सोचिए, बाकी हमारा जौन फर्ज रहा वा चीज हम करिन। हे दे बेटवा, देखा थे कौन इतना कचर कचर जबान चलत है, जबान का लगाम नहीं दे सकते थोर भी है, इतना बोलब जरूरी है। ये नहीं सोचत है कि हाँ जौन है कि अर्जुन की महतारी आई यहाँ तो शांत रही, बोलब जरूरी है ज्यादा। अरे मम्मी, तुमहू तो वही दिना बोलियो, अब पैर छुअत रही तो आपन आशीर्वाद दिहु, या चीज कौन कहे के जरूरत रही, कितना संस्कारी है हम जानी थे। अब जौनी दिना कही वही दिना वो बोल दिही, तेमा ना उनके गलती ना तुम्हार गलती, बराबर है। अच्छा, हम आप लोगन के लिए कुछ नाश्ता पानी लेके आइत है। नहीं नहीं, नाश्ता पानी कौनो जरूरत नहीं है। हम सब जब तक कौनो घर से रिश्ता नहीं बन जाते, वह घर के नाश्ता पानी हम सब पानी तक नहीं पीते। अरे आंटी, अब आप चाहे पिए चाहे ना पिए, अर्जुन तो कितनी बार ये घर के पानी पिए हैं कि नहीं अर्जुन? हाँ, हम तो पिएन यही कि नहीं आंटी, हम तो आवत रही ना आंटी, हमका गजरी कई चक्कर हलुआ बने बने खवाए हैं। देखत या बहिनी जीजी हरी, यही दिन आए, यही दिन हमरे बेटवा का पागल बनाए लिए हैं। देख के इतना बड़ बार का जनी कुछ दिए लिए कि ना दिए लिए, हमका तो एको चूर लड़की पसंद नहीं है। हम कौनो न कौनो बहाने से अब यार रुकवाई दे, अब हमार बेटवा कतना भी कहा है। ऊपर से कंप्यूटर सिखावे जात है, हमार एको अढ़वा ना सुनी या तो हमार गोड़ हाथ हमार पिरात है, या से एको टहल कहबै, जौन है कि अंग्रेजी बोले, हमरे समझिन में ना आए, यही के ताई हम इसे भले ऐसे शादी में बियाह ना करवाई। हाँ, तो नहीं तो वैसे भी हमका ये पसंद नहीं है, फटाफट जवाब दिए थे हमका ही यही तो हमरे घर में हमार कौन हाल करी। तो रीता आंटी तुम्हार कहत हैं भाई पानी वानी पीबे ना करिहैं, अब जब कबो रिश्ता बन जाए तो फिर पीहैं। तो फिर मम्मी, कैसी लगी तुमका रीता? अरे अब हम का बताई, जब तुमका बेटवा पसंद है तो हमहू का पसंद है, जेमा तोहार खुशी वमा हमार खुशी। चलो फिर ठीक है। देखो रीता, बताए रही ना तुमका, हमार मम्मी तुमका पसंद कइ ली हैं। फिर आपन जब पसंदी पसंदा होइ गया है तो सब केहू देखो सुन लीन गया तो फिर आपन शादी ब्याह के डेट धय उठाए, शादी ब्याह होइ जाए। अच्छा देखा, हम फिर पंडित से बात करबे, तुमका बताए देबे। चला बेटवा चला जाए, नहीं बियर होए वहीं। हाँ, हमहू का ऑफिस जाए का है, हम कहिन ला सुबह की मीटिंग निकल जाई, नहीं तो फिर चला जाबे ऑफिस तो फिर शाम के लौट के उबे। चला बहिनी, अच्छा चली थे, नमस्ते। नमस्ते, नमस्ते बहन जी, चला। चला बिटिया, अब जौने दिन का बताए दिए डेट तारीख, बहुत काम बहुत रहे, अब कुछ दिन के लिए कंप्यूटर वम्प्यूटर सिखाओ बंद कर दिया जाब और काम धंधा में लाग जा। हे मम्मी, तुम काहे लिए परेशान होती? हम इतने दिन से कमाइत काहे लिए ही? जहाँ पैसा देब नहीं, तहाँ सब काम करे के लिए रेडी हो जाइए, तुमका परेशान होए कौनो जरूरत नहीं है। अरे पता नहीं के नए नंबर से फोन आवा है। हेलो, हाँ रीता बिटिया, हम अर्जुन की मम्मी बोल रही हैं। हाँ आंटी, कुछ भूल गई का आप? नहीं बिटिया, कुछ भूल नहीं गए। अर्जुन तो चला गए ऑफिस, तो हम कहिन रास्ता में एक जने पंडित जी रहे, हम कहिन अपन उन्हें से पूछ जाँच ली, तो वहीं से पूछाइन जचाइन तो अपन बताए हैं कि एक हफ्ता बाद जौन है शादी ब्याह के डेट धइ सकत ही, तो अपन वही कहत रही कि मम्मी से बताए दिया, एक हफ्ता बाद अपन मनछुआ हो जाए, मायन बारात विदाई सब कुछ हो जाए। ठीक है आंटी, मम्मी सुन रही हैं, यही नहीं है, उनको बताए की जरूरत नहीं है। ठीक है, बताए देबे। अच्छा ए बिटिया, अब जो इतने जौन नजदीके है तो हमका तो बहुत टहल है, तुम तो भले कहा तो सब काम हो जाए पैसा दे के, लेकिन कि बहुत काम है जौन अपने बिना करे ना होई है। अच्छा हम जाइए देखी भैंस गोरू का घाम में होई है, अंदर कइ दी, तुम बतला। ठीक है मम्मी, तुम जा चारा वारा दे दिया, हम देखी बात कैली तो फिर अपन हम सिलाई उलाई में लागी। हाँ तो नहीं तो पैसा भले कि कितना भी दिए, लेकिन कि बिना अपने कहे केहू घरे में आए के तो कौनो काम कई ना दे। अच्छा हे बिटिया, तुम्हार मम्मी है तो नहीं? नहीं आंटी, मम्मी तो अंदर गई चारा दिए भैंसी का। हे बिटिया, तुमका एक बात बताई, मुला मम्मी से और अर्जुन से तो बिल्कुल भी ना बतायो। अब पंडित जी से जब पूछावत रहे तो पंडित जी कहे कि अर्जुन पे एक खतरा है जौन है कि, और वह खतरा तबे टली जब उनके शादी के 5-6 महीना बाद लड़की विदा होई के आई, तबे वह खतरा टली। बियाह भले की होई जाए, लेकिन लड़की विदा होई के ना आवे। अब बिटिया तुमहिन का सोचे का है, सोच लिया तुमहिन। का मम्मी, ऐसी बात यह है? अर्जुन के ऊपर खतरा है? हे मम्मी, शादी ब्याह हो जाए भले के, लेकिन हम खुदन विदा होई के ना जाब। अगर अर्जुन के ऊपर खतरा है तो हमका जितने दिन कही हम उतने दिन विदा होई के ना जाब, तुम चिंता ना करा। लेकिन कि हे बिटिया, ना तुम्हरे मम्मी का पता लागे ना अर्जुन का पता लागे, नहीं वह सब केहू यह सब मानिहैं ना, जबरदस्ती करिहैं और तुमका लई जइहैं तो फिर खतरा जौन हुए तुम्हरे पति के ऊपर हुई। हे मम्मी, तुम परेशान ना हुआ, हम केहू सांस तक ना लेबै, कौनो चीज की केहू के ना पता लागी। अरे मोरिया अम्मा हो, आहा हा हा हा। अरे मोरिया बिटिया हो, आहा हा हा हा। अरे मोरिया बिटिया हो, आहा हा हा हा। अरे मोरिया अम्मा हो, आहा हा हा। अरे मोरिया अम्मा हो, आहा हा हा। हे भैया अर्जुन, हमरे रीता कौनो दुख तकलीफ तिनको भय हुए ना, हमार ऐसे अकेलिन बिटिया रही ही। बचपनन से बहुत शौक से, बहुत अरमानन से पाले पोसे अही। जौन चीज कहत रही, वह चीज इनका तुरंत हाजिर हुअत रहा। कौनो चीज की कबो कमी नहीं हुए पाई। इनके ध्यान धर्या। अरे अम्मा, तुम काहे लिए इतना परेशान हुअत या? तुम जनतो नहीं का कि हमरे घर में से जौन है कि रीता कौनो कमी न हुए पाए। आखिर तुम तो सब कुछ जानत हो। और जैसे रीता अकेले हैं, वैसे हमहू तो अकेले नहीं। हमारी एक ठी बहिनी है बस खाली, और के है हमरे घर में। और जौन है कि रीता का ध्यान तो दीने जाए, हमार अम्मा कितना मयाई है, हमार बहिनी कितना मयाई है, सब केहू रास्ता निहारत होई हैं। अच्छा हे भैया, बियर न करा, नहीं घामे हुअत है। अब निकरत जाए आपन, फिर आपन जब अनौनी पठौनी करे के हुए तो फिर अब आउबे फिर भाई अपने रीता का ले आउबे। हाँ बिटिया, जाए बैठा चल के गाड़ी में। अब जौन है बप्पा अइहैं तो फिर आयो। चला रीता, गाड़ी में चला, बैठा चल के। हम आज अपने ससुरे ना जाबे, आज हम कौनो कारणवश अपने ससुरे ना जाबे, हमसे केहू जने कुछ पूछे जाचे ना भाई। अरे बिटिया रीता, या तुम का कहत हैं? या तुम का कहत हैं, ससुरे ना जाबो? काहे ताईं ससुरे ना जाबो? आज तो तुमका ससुरे जाइन का पारी। आज भला बतावा ले, बिदा बिदाई तुम्हार होए का है, आज तुम्हार सब ससुरे में रास्ता निहारत हुइहैं, दुलहिन अब के आई, दुलहिन अब के आई। अच्छा दुल्हा अकेले जाए, दुलहिन जाबे न करे, सब काव कहिहैं भला? हे मम्मी, या सब हमसे न पूछे, या सब अबे हम नहीं बता सकी तुमका कुछ भी। बस हम इतने बता सकी थे कि आज हम विदा होई के न जाबे, आज हम अपने ससुरे न जाबे। अरे रीता, तुम पगलात नहीं गया हा, हैं? तुम पगलात नहीं गया हा या कौनी तिना बात करत या? देखत या अम्मा, कौनी तिना रीता बात करत है, काहे ताईं चलिहे ना आए? अरे भैया, वही चीज तो हमरे समझ में नहीं आवत है। ये रीतवा का होए का गा है, आए? बिटिया रीता, तुमसे केहू कुछ कहिस का? अगर केहू कुछ कहिस हुए तो हमें बतावा। अब हम का बताई अपने मम्मी का, पापा का, अर्जुन का? अब सासू मम्मी रोकी हैं कि केहू तनको भनक ना लागे पावे, नहीं तो ये सब केहू मानिहैं ना, तुमका जबरदस्ती बिदा बिदाई करवाइन दीहैं। सही बात है, बिदा बिदाई करवा दीहैं, जौन अर्जुन के ऊपर खतरा है वह टले ना। यही लिए हमका अपन मुँह बंदे रखे के पड़े, केहू से बताउब ना हम, चाहे जौन हो जाए। हे मम्मी, नाही हमका केहू का कहे, हम तो तुम्हरे आँखी के सामने 24 घंटा रही तो हमका केहू का कहे। बस खाली हमार मन है अबे हम ससुरे ना जाई, हम अपन 3 महीना बाद ससुरे के लिए रेडी रहबे। लेकिन कि हाँ बिटिया, बात तो तोहार ठीक ही नहीं है, चाहे तुम 3 महीना बाद जा, चाहे 4 महीना बाद जा, लेकिन कि आज तो तुमका जाइन का परी, आज तो भाई बारात आई है, बारात के साथे दुलहिन विदाई होई के जाए का चाहिए। अगर ना जाबू, आज हुआँ सब चार ठे मेहररुए निहारत हैं, चार ठे मनई निहारत हैं, दुलहिन अब के आवत है, अब के आवत है। आज ना जाबू तो भला सब काव कहिहैं? हे अम्मा, ये रीता का कहा चाहत है, हमें कुछ समझिन में नहीं आवत है। अबहीं हम जाबे अपने घर में, तो हमार अम्मा हमका अकेले न देखिहैं तो कतना भड़क जइहैं। हमरे कित्ते कहे कहे तुम्हें शादी के लिए तैयार भई ही, और नहीं उनके मन नहीं रहा, वह दूसरे के साथे हमार शादी ब्याह करवा देती, लेकिन हम कितना उनका कहिने तब तो तैयार भई। और आज ये रीता हमरे साथे गई ना, तो हमहिन के कहिहैं कि देख्या, देख्या वह लड़की जौन है पलट गई ना, यही तिना सुनइहैं सब केहू। भला बतावा ले अम्मा, हमरे समझ में नहीं आता, हम करी तो करी का? बिटिया, अगर कौनो बात हुए तो तुम बतावा हमें, हम सबे सोचबे विचरबे कि आखिर तुम काहे ताईं आज जात नहीं आए। तुम तो कतने मन से कहियो कि हाँ, हमार शादी ब्याह जेके साथे कहियो करे के, वहके साथे हम सबे रेडी होइ गइन, जौन है इतने धूमधाम से तुम्हार ब्याह शादी भय। आज बिदा बिदाई के समय तुम काहे ताईं नहीं जात, या हमरे समझ में नहीं आवत है। हे पापा, हम तुमसे का बताई, हम कुछ इतने समय बतावे के हालत में नहीं, हम कुछ बताए नहीं सकित। अब चाहे सब केहू नीक सोचा चाहे बेकार सोचा, लेकिन कि आज हम विदा होइके न जाबे, हम 3 महीना बाद हम जौन है फोन कइ देबे, अइहैं हमें लइ चलिहैं। लेकिन रीता, फिर तुमहू सुन लिया, हम अउबो न करबे पे 3 महीना, 4 महीना बाद अब हम अउबे ना। अरे नाही, ऐसा ना कहा, हम या नहीं कहीं न करे का, जौन है कि हम तुमसे लोगन से सब केहू से प्रॉमिस करीत है, हम 3 महीना बाद एकदम रेडी रहबे। ठीक है बिटिया, अब जब तुम जौन है इतना करत है, कुछ सोचे विचारे करत हो, अब ऐसे तो करबो न, कहे से कि हम जानत रहिन हमारी बिटिया कतनी जौन है समझदार यह है, लेकिन ये नहीं जानत रहिन तू आज बिदा बिदाई के दिन कौने वजह से यह सब करत यह, नहीं विदा हुअत यह। अब कुछ बताऊ तो नहीं है, इतनी देर से पूछित है, हमरे खुद समझ में नहीं आवत है हम का करी। भैया, जब रीता मना करत है, कौनो कारण होए तबे मना करत है। अब ये इतना ना कहा कि अब कबो न ले जावे बिदा बिदाई करवाए के। जौने रोज रीता फोन करवइहैं, कीन जाए फोन, वही रोज भैया चला आया, जाके अम्मा का समझाए देहा कि यस यस बात होइ गई है, रीता आवे के तैयार नहीं भई और कौनो बात नहीं है। अब समझा भैया। ठीक है अम्मा, हम तुम्हार बात समझित है। अब पता नहीं कौने कारणवश रीता मना करत है। अब यह बात तो भाई अब हमका सबका पता नहीं है। और ठीक है, हम अपने मम्मी के समझावे के पूरी कोशिश करबे, फिर जौन होए देखा जाए। फिर जब रीता फोन करिहैं तो फिर हम सब आउब लइ जाए, तब तक हम सब इंतजार करबे, तुम लोग चिंता न करत जाया। अच्छा फिर मम्मी पापा, हमहू का चले की आज्ञा दिए। आप लोगन का हमार बात समझे के लिए धन्यवाद। अरे बच्ची हरी, आवा दुलहिन आवत हुए, इतनी बेर लगावत यहाँ। अरे बुआ, आइ गइन, आइ गइन, बेर ना लागे। या अब देखा दांत लइके आई हैं। अरे सूप ऊप कुछ लइके अउबो कि ऐसे ना आई यहाँ? आखिर दुलहिनी बलहिनी के आरती वारती उतारी जाए कि ना उतारी जाए, आई? अब इनका अम्मा का के बतावे हम दुलहिनी कौन पाठ पढ़ाए ही, वह विदा होई के अउबे न करी, लेकिन के बहिन बता दिया तो जान जइहैं। हे बच्ची कविता, तनिक जा तू अंदर से सूप ऊप लउतू जाए के। ठीक है भौजी, हम लइके आई थे। आज हमार नतोहिया आए, हम तो बहुते खुश ही। अरे बड़कई बुआ, खुश हुए वाली बातें है तो खुश तो रहबे करबू भाई। आज जौन है कि छोटकई भौजी आई हैं तो फिर खुश तो भाई रहबे करबू। अब इनका सब जनी के बतावे कि दुलहिन विदा होई के थोरा आए। अबे तो बा 3 महीना कहे है, फिर उसे 6 महीना रुकवाउब, यही तीना कई के हम ओका रुकवाए रहबे। फिर कौनो न कौनो तीना कहूँ न कहूँ से दिया के अपने बेटवा के हमें दूसर बियाह कई दियाबे। वह हमें जींस टॉप वाली लड़की पसंद नहीं है, ऊपर से कंप्यूटर सिखावे जात ही। हाँ, तो नहीं तो हमें इस तरह की लड़की बिल्कुल पसंद नहीं है। अरे बेटवा, हमरे जौन है कि नतोहवा कहाँ छोड़ आया है, वहका साथे ले रहे का चाही, जब विदाई करवाए का लइके आवे तो गाड़ी में बैठाए आवे। अउ का भैया, कहाँ है बहुरिया नौकई? हे अम्मा, तुमका सब जनी के जौन कुछ भी बताई, समझ लिया, ध्यान से सुन लिया। आपन गुस्सात न जाऊ, चिल्लात न जाऊ। रीता के एमा कौनो गलती नहीं है, वह कौनो कारणवश आई नहीं हमरे साथे विदाई कई के। कही ही कि हम 3 महीना बाद तुम्हरे साथे अउबे, हम 3 महीना जैसने बीते वैसने तुमका फोन करबे। उनसे उनके मम्मी पूछी, पापा पूछे, हमहू पूछिन, बहुत पूछिन, लेकिन कि अब कुछ बताई नहीं, तो अब जोर जबरदस्ती हम सब कौनो करिन नहीं। कहिन ठीक है, फिर आपन जब तुमका मन कहे तुरंत फोन किहो, तुरंत हम अउबे लइ जाए। या कौन बात भय बेटवा, है? या कौन बात भय आखिर? जौन है कि बियाह शादी भय, विदाई के आज दिन रहा है, आज विदा होई के उनका आवे का रहा तो काहे के ताई आई नहीं आई? देखा अम्मा, जाहे के हमें डर रहा वही भवा। देखो, जाहे का हम डेरात रहिन ही, वह लड़की का बारे में बिना जाने बूझे हम सोचत विचारत बहुत रहिन ही, लेकिन कि नहीं अर्जुन के कहे माए कि इनके बियाह वहके साथे कई दिन। और देखत है अम्मा, आज पहले दिन विदाई में कौनी तिना करिस, यही तिना के लड़की यही तिना घर में रहे लायक है अपने। हम सब कब से आई हैं तुम्हरे सामने बोले की हिम्मत नहीं करित। बेटवा, हम तो तुमका कतना समझाए रहिन, वह लड़की सही नहीं है, वह लड़की सही नहीं है, लेकिन तुम माने नहीं। अब देख लिया, आज पहले रोज आखिर कौन इतनी इमरजेंसी पड़ गई रही कि वह विदा होई के आज आई नहीं। अगर परी गई रही तो वह बात बताई नहीं, कुछ चोरौतिन तो वहाँ सबसे, बापों से, महतारी से, तुमहू से, हमहू से। हे अम्मा, हम कुछ भी नहीं जानित, हमका खाली रीता के ऊपर विश्वास है, कौनो बात जरूर कह के है, तब मैं विदाई कह के आई नहीं। और जौन है हमका उनसे कौनो नहीं है, अपने जौने रोज में फोन कइ दिहे, वही रोज हम उनका लाउब जाए। ठीक है बेटवा, कौनो बात जरूर कह के हुए, तबे रीता विदा होई के आई नहीं। और फोटो में तो हमहू देखे रहिन भाई, लड़की बहुत सुंदर संस्कारी है, एके बारे में कुछ कहा नहीं जा सकते। और बाकी हो सकत कौनो बात हुए, वही वजह से नहीं आई। बहिनी जीजी हरी देख लिए, अब का जनी काहे ताई दुलहिन विदा होई के नहीं आई। अब देखा का हुआ तो 3 महीना बाद कहे है आवे का। अब 3 महीना बाद हमार अर्जुन जइहें तो फिर लइके अइहें बहिनी हयू। तब तक बहिनी जीजी हरी वेट करा सब केहू दुलहिन का देखे का, देखा दुलहिन कौने रोज आवत है। हाँ तो भाई बहिनी जीजी हरू बताओ जरूर कई के वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हुए तो वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर भाग सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए। काहे लिए दुल्हन आवे से करिस मना। तब तक के लिए बहिनी जीजी हरी सब केहू से राम राम, प्रणाम, टाटा, बाय बाय।